भैया लोग, हमरे गाँव बुजुर्ग के कहना ई रहा है, जब बैठी उनके ठिन तो हमें दुई चीज समझावें। जैसे ये दुनिया में दुई बड़ा, एक राम बड़ा, एक पैसा। तो राम से मुक्ति मिले और पैसा से काम। तो बस फर्क इक्का तुक्का ई देखावा चाहित हन। या भैया देखो, ये रगड़त है रगड़ी, और यह देखो, तो जब खाई ली तब आगे बताई तुका। तो ये मरे जाते हैं लग रहा लगे, तो कहें तो इनसे बहुत दिन से रहा है कि चले आओ भाग दिल्ली, लेकिन सब बिलवाए दिन, सब मिट गया, तब आया है। अब यह रगड़त है, तो जैसे टाइम लागी, अब यूं लगरिहैं ना जिंदगी, अब जैसे तू सोचत होई, लगरिहैं ना ये, बस दुई चार रोज खातिर मेहमान है, बाकी लगरती ना, लेकिन कमलवा या धरे रहे नहीं खीसा। ये आदत पड़ जाते कोई कोई के कि जैसे रगड़े खाओ। तो कुल मिला के बात अत्ते रहे, लव you to, और नेक्स्ट वीडियो के इंतजार करो। और हे, ई ना भूलियो, ई जो भूल जइहो तो महाप्रलय होइ जाई। और याका यह में दबाओ कि सोच लो बीबी गला दबाई था तुमने। बस, लव you to. तीन चक्कर होइ गया, हटिया ना है मोदी, खाली यह एक दबोटा हो। यह दबोटा है। बस, love you to. Love you to.